उल्लू जे अब ना चलावे मोबाइल, है उल्लू जे अब ना चलावे मोबाइल, सुना हम खुदा से मिलावे मोबाइल। राम राम भइया, हम नीरज शुक्ल नालायक आप लोगन के बीच में एक बार पुनः उपस्थित हन। हमें उम्मीद है कि हमार अवधी फैमिली बिल्कुल एकदम मजे में होई। तमाम आप लोगन के स्नेह और मोहब्बत एक बार फिर से हमें मिले के शुरू किहिसी। तो हम अपन एक नई अवधी कविता आप लोगन के बीच में लइके उपस्थित हन। कविता का सुना जाए और आनंद लीन जाए, फिर अपन बहुमूल्य प्रतिक्रिया हमें जरूर दीन जाए कि है उल्लू जे अब ना चलावे मोबाइल, सुना हम खुदा से मिलावे मोबाइल। है उल्लू जे अब ना चलावे मोबाइल, सुना हम खुदा से मिलावे मोबाइल। और कहूँ आप रस्ता डगरी बाट भूलो तो खुरखुरिया रस्ता देखावे मोबाइल। कहूँ आप रस्ता डगरी बाट भूलो तो खुरखुरिया रस्ता देखावे मोबाइल। और अगर तीज त्योहार मा आप चाहो, अगर आप तीज त्योहार मा चाहो तो समधी दमादे क बलावे मोबाइल। और ई बीबी के हाथे मगर लाग गए तो, ई बीबी के हाथे मगर लाग गए तो भयंकर लड़ाई करावे मोबाइल। और कहूँ दुई पड़ोसी अगर जोर बोलें, कहूँ दुई पड़ोसी अगर जोर बोलें तो 100 नंबरे का बुलावे मोबाइल। कहूँ दुई पड़ोसी अगर जोर बोलें तो 100 नंबरे का बुलावे मोबाइल। और अगर फोन देखी विधायक के आवे, अगर फोन देखी विधायक के आवे तो थाना पवाना हलावे मोबाइल। और बहुत दिन बितायो तू सऊदी अरब मा, बहुत दिन बितायो तू सऊदी अरब मा, चले आओ घर का बुलावे मोबाइल, चले आओ घर का बुलावे मोबाइल। एक बहुत बड़े शायर हिंदी मा भये हैं, उदय प्रताप दादा का एक शेर है, बहुत चर्चित है। कौनो ऐसा कवि सम्मेलन नहीं है जौने कवि सम्मेलन में ई शेर कोट न कीन जात होए कि सब फैसले होते नहीं सिक्का उछाल के, और ये दिल का मामला है जरा देखभाल के, और मोबाइलों के दौर के आशिक को क्या पता कि रखते थे कैसे खत में कलेजा निकाल के। मोबाइल के ऊपर तमाम कवियों ने, शायरों ने अपनी प्रतिक्रिया दी है, तो हम सोचा कि अवधी में हमहूँ अपन प्रतिक्रिया दी। ई कविता आप लोगन का हमार कस लाग, आपन कमेंट कइके जरूर बतावा जाए। हम खाली आप लोगन का अब यूट्यूब पर मिलब, एहके अलावा और कहूँ ना मिलब। तो यूट्यूब पर जे हमार चैनल सब्सक्राइब किहे हैं, उनके जीव से धन्यवाद। और जे हमरे चैनल का सब्सक्राइब अभी तक नाय किहिन है, उनसे हाथ जोड़ के निवेदन है कि भैया, अवधी के संवर्धन के लिए हमरे चैनल का आप सब्सक्राइब जरूर कर लीन जाए। फिर मिलब, तब तक के लिए राम राम।